ए कान्हा क मम्मी, आई दीदी तनी सुना, इहाँ आवा। का भवा? कहत हई आज हमरे बिटियवा के देखइ आवत हन, अउ ओ सबे बहुत बड़वारे हन। हाँ। अब दीदी ओन्हई हम कहि दे हई, हमरा घर दुआर बहुत बड़ा बड़ा है, इहाँ फेंक दे हई। अब जानत हऊ मड़ही कुरिया हमरे बा, त सोचत हई तोहरे दुअरवा के देखुअरिया कइ लेई। शादी बियाह बार बार नाई होता, एक्कै बार होता, ठोक बजाए के होता, समझू? जवन तोहरे बा उहे देखाए के तू करा न बहिनी। अब जानत हऊ दीदी, हमार मड़हा कुरिया देख लेही, भाग जात जइही, घर दुआर बा नाई। मोर दीदी तोहरे आगे हाथ जोड़त ही, तोहरे हियाँ आइके देखाई लेई। चला ठीक बा, अब एतना कहत हऊ तो आइके देखाइन लिहू। अउ दीदी एक शर्त बा, मान लिहू मोर दीदी, तोहे कान्हा कसम बा। ए बहिनी, कवन शर्त तू रखत हऊ, जौन बेटवा के हमरे कसम दई देत हऊ, हाँ? तू एक दिन बिदा हमार नौकरानी बन जाऊ। का कहू, हमरे घरे में अबू और हमही नौकरानी बन जावा, ई कवन बात भई भाई? जानत रहे तू ना मनबू, इही बिदे बेटवा के कसम धराए है। मोर दीदी मान जा, जैसे ओ सबे जनही इनकरे घरे नौकर चाकर हन। अउ दीदी कथे एक धोती दे दे तू नगद के पहिने बिदे, अउ आपन मंगलसूत्रवा दे दे तू। चला, अब तू एतना कहत हऊ, तोहरे नाते हम कई लेबै। ठीक बा दीदी, तोहार एहसान कबहूँ जिंदगी में न भूलब, जवन कहबू तवन मान लेब। दुई चार दिन आई गोबर पाथ देब तोहार। चला ठीक बाटे, हम जाते घरे, आइके लई लू तब। ठीक बा, चला सड़िये दे दे। चला आवा। अरे भाभी। आवत हई। तोहार त टीका ही मटाक नाय पूरा होई पावत, त का तू अइबू आज? अरे देवर आई गे, चला। आई क्या गऊ? अच्छी लगत है ना? ए सजत हऊ जैसे हमें बिना ना आए, अपना बिना लड़किया देखे जात हऊ। का मजाक करत रहत है, तोहे बे देखे जात ही। हमें बिना देखे जात हऊ, लेकिन हम वहीं गाड़ी से उतरब ना। काहे ना उतरबे? अरे पहले तू देख ताक लिहू, जब कुल ठीक ठाक रहे तब उतर के मुँह देखाऊ। तू ओकर टेंशन मत ला, बड़वारे घरे के हेरे आई, छोट मोट घरे के थोड़ी हेरे आई, तो बेइज्जती हुए। यही तो दिक्कत बा, ढेर बड़वारे घरे ढेर निक नाय होतिन। लेकिन हम जौन हेरे आई, बहुत निक है। तू चला, हम देखावत हई। चला ठीक, बैठे। खुश होई के उबा एकदम। चला। हला जब साड़ी ओड़ी त कुल हमरा ही पहिने, हला इहो पहिन ले, तनी नगद लगबू। भतरऊ को अपने दई देत हू। त का करी, कुल त लई लिहे हऊ। देखा कितनी सुंदर लागत ही न दीदी। कुल हमरा ही त पहिने हऊ, सुंदर न लगबू तब का लगबू? नाही, जैसे एक होत है गढ़न शरीर, कितना भगवान हमें सुंदर गढ़े हन, बस गरीबी दे देहन। अब कुल चीज मनई, अब देखा तोहे पैसा देहन त सुंदरता ची। तोसे खराब है का, ऐस बोलत हऊ, हाँ? नाही दीदी, उ बात नाही ने, लेकिन देखा पैसे कौड़ी बस नाइन, बाकी सुंदर त हम हबई की, हम खाली पतील के हई बस, तू खांची हऊ। बिटिया के छोड़ कतौ हम इनके न पसंद कइले। देखू गिरू जिन उही। नाही गिरब ना, अब समधी उमधी यहीं हम कहे चला उल्टा पल्ला मार ले आज। हाँ, तबही नगद ऐसे खड़ी होई का, ऐसे ज्यादा निक लागे। काहे के ऐसे करिहइया पे हाथ धइल तब। ऐसे? हाँ, ऐसे ज्यादा नगद लागे। अरे, त ई त हम कंचना होई जाबई। हाँ। अच्छा से खड़ी रहू सीधे, समझू कि नाई? हाँ, ठीक बाटई। ए नौकरानी, ऐसे ही बोले के बना हमका। अरे दीदी, माफ कइ दे। अबई ना, जैसे ओ सबे आई जही तब। हाँ, ठीक। नौकरानी, पानी लेके आओ फटा से, जाओ दीदी, फटाफट दौड़ के कुल लेके आओ ना। और ज्यादा चिल्ला चिल्ला कहू जिन, समझू कि नाही दीदी, अब इहे या मजबूरी के फायदा जिन उठावा ना, कहबई ऐसन कुछ। चला ठीक बाटे। चला, उनहु सबे अउतई होई। जा बिस्तरा उस्तरा बिछाई दू, धरे है कुल। ठीक। और कुर्सी उर्सी लगाई दू, हम जात है। हे दीदी, हे सोचत है ऊपर कइ ले दे। ऊपर के थप दे करबू, मांग टीका बनउबू का? है मंगा सूते जानू कि नाई? ए नौकरानी औकात में। ए, ज्यादा बोलू जिन जानू ना, हमार कुल पहिन ले हऊ तो सोचत हऊ हीरोइन लागत है। अरे दीदी, त आज बिना त तू नौकरानी ही हऊ ना। हाँ, त इज्जत से बोलत हनी। आज हमरो फील आवत आटे कि हाँ, नौकर चाकर हमरे हैं। फील लेबू खाली। अरे दीदी, आइ गएन बा। चार चक्का लइके आए हैं हो। हाँ, चार चक्का से आई हैं। अपना त रहत हूँ मड़ई में, हेरे हऊ बिटिया बिना चार चक्का। अब जानत हू, मनई गरीब रहत, भले अपना बिटिया बिना बड़ा का हेरत है ना। सही बात है। हाँ, तो चला ठीक, आवत जा, आवत जा, वो बैठे। नमस्ते। नमस्ते, प्रणाम, प्रणाम, बैठे, बैठे। ओ नाई आन का? आवत है ना, उन्हें जरूरी मीटिंग रहा तो गड़िया में काम करत है। ए नौकरानी, पानी ले आ नौकरानी। नौकरानिया त बड़ी सुंदर बा तो। हाँ, नौकरानी के हम सब क्रीम पाउडर कुल करे है एकदम ना, यही नाते चाप के गोराई गई बाटे नगद। नौकर चाकर हम अच्छा ही रखी थे, माछी भिनभिनात रहत का मतलब। सैलरी लेट होइ गई है महीना में, तो थोड़ा ज्यादा नौकर नौकर न करा जिन, अबे 2 मिनट में ही नंगा कइ लेब, समझू कि नाई? रच के दीदी, मैनेज कइ ले। अबहीं बताई देब ना, जौन कुल मंगनी के मांग मांग आई हो पहिने, यही भंडा फोरी कुल नंगा झोरी कइ लेब तोहर, समझ लू। दीदी, तोरे आगे हाथ जोड़त है, तू कहबू तोहर गोबर उठाई देब, पाथ देब, धोती सोती कचार देब मोर। चले, मंगती ने साउ तोसे आपन धोती कटाई, चला हटा यहाँ से। हाँ। का भवा? का भा, कुछ ना, वही पेमेंट बढ़ावा भी न कहत हिन। हमके चिंता का कहत, 5000 देइत है, झाड़ू पोछा करत हिन, कहे 10,000 ले ले, बहुत पैसा है अपने पास, दे देंगे। अच्छी बात बा। आज ही लेके आए जौनपुर से, गए रहे वहीं तनिष्क से, ई कल्याण ज्वेलर्स अलग अलग लेहे। बहुत मस्त। छोटे मोटे शॉप से नाहीं लेती हम, या तो तनिष्क से लेब या कल्याण ज्वेलर्स से लेब, ऐसे ही लेइत है। हे चार चक्का ई हमारा, और हे ई अबे काल लेके आए है ई वाली, ये अबे 80,000 भैंस खरीदे है। दूध दूध देत है। सोचत रही बिट्टी के अपने बियाह हम ना ये भैंसिये दे देबे, ले जाओ ना। 5 लीटर दूध देत है। भौजी हऊ ना उनकर, हमरे दामाद का। ठीक बा, जवन तोहे ठीक लगे दे हाँ, अरे लई जाऊ, भैंस लई जाऊ, और सोचत ही फार्चून, का कही जा, फार्चूनर। उहउ सोचत रहे, देखा उनकर मम्मा कहे हन देबिन, विधायक हन न नैहरे से हमरे ओ, सब बहुत बड़े बड़े हन। चला, हाँ, अब ये रास्ता बनत रहा, देखा हमरे भैये ही बनवाएन है, विधायक हन, त कहि देहे त कहेन ठीक बाटइ। हाँ, फोन आवत का? मोदी जी के फोन आवता? बाप रे बाप, अबे काट देबे, मीटिंग में है, कहि दे। मोदी के या? मोदी सरकार। बाप रे बाप, तहार पहुँच वहाँ तक बा का? बहुत दूर दूर तक पहुँच बाटइ। अबे जौन राष्ट्रपति मुर्मू बनिन है, ओ अबे काल दाना भुजावा यारी हमरे हियाँ। बाप रे बाप, इतना बहुत बड़ दिखात है यार। हाँ, बढ़िया बाटइ। और हाल चाल बतावा? सब अपने परी के बारे में अब तोहे कुछ बताई देई। जब पैदा भई रहिन, पूरे हॉस्पिटल में इतनी सुंदर रहिन, इतनी सुंदर रहिन, नर्सिया कहत रही, "ए दीदी, आप अपने बच्ची का नाम परी रख दीजिए।" हम बोले, "नेकी और पूछ पूछ," तभी से मेरी बच्ची का नाम परी हो गया। अच्छी बात बा। हाँ। जब परी नाम बा, त परी में होबो करी। बहुत सुंदर बाटई है। अब वहाँ देखबू खुदे मोहेश का करे कही। चला, अच्छी बात बा। और अपने उनकरे बारे में बताओ, देवर के बारे में, यानी होई वाला दामाद के बारे में। उनकर का बात करी, अब भाई आई ही तो खुदे देख लेहू। तब वो हमरे परी के टक्कर में ना होई ही, कितना भी होई ही, मेरे परी की बात ही अलग है। हमार देवर बहुत सुंदर है, उनका बुराई जिन करू। देखा, केतनो भी होई ही, मेहरारू थोड़ा बढ़ के सुंदर होई, चाहे बिहान के लड़किया बच्चा होई ही, गोर गोर होई ही, हमरे परी की नहीं है। हाँ, वो बात सही है, लेकिन हमार देवरो तोरे परी से कम ना होई है। अबे हमारे के बेटवा बाटइ है 15 साल के कान्हा, उन्हें देखबू ना, खुदे जनबू कि हाँ, परी वो तब इतनी सुंदर होए। हाँ, होई सकत और पढ़ाई लिखाई के मामले में ना, बीएचयू, बीएचयू का कही जात है, बीएड, काऊ, काऊ ई बता। का बोलत हऊ? एक मिनट, काऊ पड़ोसिनिया बताए रही डिग्रिया, बिसारना का, बी फार्मा। अच्छा, अच्छा। बी फार्मा करे बा, मेडिकल के डिग्री। एकरे बाद और एक डिग्री ले, A B C D, LLB. अच्छा। लॉ करे बाटई। हाँ। हाँ, कानून पढ़त आटई। चला, अच्छी बात बा, हमरे घरे में वकीलो आई जाई। हाँ, बढ़िया बाटई, उहे कहत है, हमरे परी केउ टक्कर में ना। ला पानी पिया। अरे देखा, हम त काजू कतली, पिस्ता बाइट और ओकरे बाद ई कुल लियावत रहे, लेकिन हमरे रान पड़ोसी और नौकरनिया हमरे कहे, "गुड़ खियौबू न।" सब सोचे डाउन टू अर्थ हैं, जमीन से जुड़ी हुई हैं, केतनो भी इनकर लगे पैसा कौड़ी बा, लेकिन देश का अपने गुड़ नाय भुलानीन, है कि नाय? हाँ, यो बतिया सही बा, है। हे मम्मी, के हो? ए, आई है नहीं सही। पापा बोलावत हन गोबर पाथे के बा, चला जल्दी से। कैसन, कहाँ चली? झोपड़िया में जब में रहा तू, जल्दी जल्दी आवा, पापा मारत हैं। अरे, ई कजनी कवन लड़किया हमें पापा, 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 पापा करे रहा। के रहा? के रहा ई नौकरनिया के बेटउआ, हमका समझ लेहेस। अब इतनी नीक बाटइ उ नौकरनिया ना, तो उनकर लड़किया सोच लेथिन कि हमही उनकर मम्मी हई। हाँ, हाँ। हमहू सुंदर हई नी, ही के नाते। मारी कही देत हाँ, हाँ, लई ले पनिया पी ही। पी लिए। एक घोट, एक घोट। ला भैया, इज्जतिया ही लई लेस नदिया गड़ाए का बतायो ना रे, खेले चला गा रहा। कहत चला झोपड़िया में, अब हाथ हमार पपड़िया उधेर लेता है। पिया, पियू? हाँ, पी लिए। अच्छा, अब बोलावा। और कुछ खाबू? पिज्जा, बर्गर, ई कुल मंगाई देई? नहीं, नहीं, कुछ नहीं, बहुत घर ही बनत ही, कुल होटल बना हमरे। का बात करत हो? हाँ, होटल बा। चला ठीक बा, अब जान गया ये तो ताज होटल हमरा ही है बनारस का। कुल हमरा ही है, मजे के होटल। बम्बई में एक समुद्रवा किनरवा ताज खोले हई। अच्छा, जब हम जाब फोन करब ना, हमें पैसा मत बिंदास, बिंदास। बहुत महंगी होटल तब का ना। अब भाई अब ये तू जैसे ही जाबू, मोदी जी के साथ मीटिंग बा और अंबानी फोन कर रहे हैं तीन दइया, लेकिन उठाई नाई पाए। ओकरे बाद ई एसीसी गोल्ड वाले का अडानी नाम है, ओ अबे हमसे सरिये लेबिन कहत रहन। सरिये बिजनेस बा ना। अब हर बिचन देखत हऊ गैस बंद बाटई, तो दुलहिनिया ऊपरी व्यापार बढ़िया, यही से 1 करोड़ कमाई लेत है। अरे, तब तो तोहार बहुत बढ़िया उहै। तू सब नसीब वाले है कि हमरे घरे में रिश्ता आइ गया, नहीं तो बड़े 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 आवत रहन, हम ठुकराए देहे। चला, अच्छी बात। अब ई जौन हमार नौकरनिया रही ने, अब एकरे बिटिया के बियाह में हम फॉर्च्यूनर तीन ठे देहे हैं। बाप रे बाप, हियाँ तो एक ठे केहू ना जुगाते, तीन तीन ठे दे देहिन। तब बतावा, बात के पक्का समझी? हाँ, बस पक्का ही समझा, खाली लड़की बुलाओ, देख ले बस। लड़किया वो अबे तैयार होत होए, पता नाई हमार बिटिया गई कि नाई, भाभी के हियाँ कपड़वा आनई, अब देहिन कि नाई, तैयार भई कि नाई, पता नाई। परी नाम है, जानत हऊ, तैयार होए में समय लागे, लंदन से रेडी करे बिन मेकअप आर्टिस्ट I बाटई है। ए मम्मी। का रे बिट्टी, आई कैसन कैसन क्या है? भाभी साड़ी मांगे नाई दीन। अरे तो भाभी नाई दीन तो परोसवा जाए के मोनू से मांग ले हो तू। ओ नाई दीन। ओ नाई दीन, रणौत का यहाँ चली गयो, बेइज्जती कराबिन तो देखुआरी है ना। कैसन मम्मी कहा था? मम्मी, कैसन मम्मी? तोहर मम्मी है क्या? मंगनी के साड़ी पहन के कहा था, कैसन मम्मी? चीन्हत नाहीं हो अपने बिटिया के। भाग यहाँ से, भाग, देखो। के रहा है? के रहा? ओ, का बताई की रहा? नौकरनिया के बिटिया रही है। पगला गया है सब आजकल निकिता बिने। अब जानत हो इतना पैसा, सब कितना पैसा, गर्मी में ना सब पागल होइ गया हमरे घरे में। सब तो है मम्मी यही कहा था। हाँ, अब जानत हो है नौकर चाकर हन, आपन समझी थे ना, तब मम्मी कहत हन, बड़की मम्मी कहे चाहत रहा, मम्मी कह दीन। चलो, छोड़ा, पहले बुलावा उनसे, लियाई जाई, बात व्यवहार बढ़ाई आगे। हमरे देवर के देखबो? हाँ, देख ले, ओनहू दमाद हन, केतना नाई, है कि नाई? नाई, सही बात कहत हऊ। बोलाई? बोलाई दे। फोन कइके बोलाई कि जाइके बोलाई? आ, जवन मन कहे ऐसे बोलावा। अच्छा, फोन कइके चाहे चलावई। हाँ। ए देवर, देवर बाबू, इधर आवा। आवत है ना, आवत है। अरे, गड़िया में बैठे हन, गरमत नाई बोन का? एसी लगी बा। ओ हाँ, चला, हे या देख, हे ई हम बैठका बनवाए है, इहू में एसी लगवाए है। हे मोटका हे, तोहरे तनिको शरम ना आवत, बिटिया के अपने भेज दू हमरे घरे में चोरी करे भी। ए नौकरानी। ए, चुप। मंगनी धोती, मंगनी मंगलसूत्र, मंगनी काने में खाई, मेज कुर्सी कुल हमार मांग मांग लियायो। बड़कई बड़कई बतियात हऊ, अपन डायलॉग मारे है उमर। हाँ, शरम तोहरे तनिको ना आवतई? इतना कुल दे दे, तब वो अपने बिटिया से हमरे घरे में तू चोरी करवाए दू है। अब हाँ, उनका रड़ाऊ झटवा उपार के मारब, कहे रहे परोसे से मांग के पहिन के चली जाए, देखुआरी। ई का कहत हइन? ई का कहत हइन बहिनी, हम बतावत है, कुल मांग मांग हमार पहिने है, है गिलसिया, है लोटा, है गुड़ा तक हमरे घरे से मांग के लिया है, समझू? है घरा दुआरवा हमरा ही है, हम सोचे दई दई अपने बिटिया के देखवारी करत हइन, बड़काई लूटत रही, कहत रहे उहे मड़ई देखाओ, मगर ई मेहरारू सुने से नाहीं हमार बात। बाप रे बाप, गाड़ी में दम नाहीं रही, का इतना हाई फाई आए रहो करवावे? आज नहीं कल तहार असलियत पता चलबई करत, तबे बेटा उ ना आए रहा, कहत अम्मी चल मड़ई में पापा बुलावत हन। समझिन नाहीं पाए हम तोहार पोल। तब का उहे मड़ई त बांध करे हमरे आवत इन गोबर पाथ है। कब्बे से हम नौकरानी बनी है, कितना अच्छा बर्दाश्त करब, बताओ, हमरे घर में चोरी करवाए दू तू अपने बिटिया से। अच्छा भुआ बहिनी, तू आई कुल ही सामने बताए दू, नहीं तो हम सब ताखी में धूल झोंकाई जात आज। इतनी बड़ी गलती हुई जात हमसे सबसे, इनके अरे, इतनी बिटिया लंबी लंबी डायलॉग मारते हैं, नौकर ये ला, ये नौकर ये ला, तनिको शरम ना आवतई, मने इंसानियत तनी जोगवत। हमसे कब बस कहत हन, मोदी के फोन आवत, योगी के फोन आवत, ताज होटल हमारा। चोरे के फोन आवत, डकुई के फोन आवत, हऊ मड़ई उनकर है, ताजमहल कबो देखे हैं? ताजमहल के सपना देखे आई हैं। बाप रे बाप, मड़ई में रहे वाले इतना बड़ा बड़ा ख्वाब रखत हैं। हाँ, हाँ, सही बतावत है। हाँ, उड़ल की मड़ैया हमरैया। आनी आई रही, आधा उड़ी रही, का बताई? राती सोवत हन तो छाता लगा सोवत हन, टपर टपर पानी चुए। हाँ, और बहिनी, सपना देखा फिर हम महले सोचे के। हमरे परी के अच्छे जगह बियाह हो जाए, यही नाते झूठ बोले, माफ कइ दे, गलती होइ गवा। उ मड़हा हमारा ही, भैंस हमार नाई है, इनकरा। और इनकरे ये रोज सवेरे गोबर पाथै आइत है। जब तोहार हैसियत इतना बा, तोहार बेटीवा कैसन होए? हाय त रही इनकर बिटियवा। परी नाम है। उहे रही का जो लाल के कपड़ा पहिन के। अरे हम कपड़ा मांगे तौने देहे ना, हम कहे जो अपने मम्मी के लगे, ना देबई हम। उ लड़की से तू हमरे देवर के बियाह करौ, तू हमरे देवर के गोड़वा के धोवनवा तक नाई बा उ। तोहार इतनी घटिया सोच बा। अब होई गवा, अब कुल धोइन दिहिन त का रहि गवा? काहे के ना धोई देई बहिनी, कुल देबो करी, घरे में चोरियो करवाई दे तू हमरे। घरे चोरियो करवाई दे। देवर, इधर आवा त। अब उनका का बोलाए कि इज्जतवा न बुझाए दे हो तो। नहीं बोलावे, उन्हों आज देखई ने। जल्दी आवा देवर ते। नहीं छोड़ा, तनिको ये से हमरे लगे जी। दीदी। दीदी नहीं, कुल ना, कुछ दीदी, अब तू कहबू तसलवा लई खिड़की रहब, जैसे चोथवा गिरे तुरंत रोप के पाथ देबै दीदी। ये बतिया हमरे देवर का आवे के बदवा बोल दू रची। जाए दे हो तू, उनका बोलाए का और इज्जतिया तू सब है। बड़ा तोहार इज्जत है, हम बनवत हौ बावन किम की। का भौजी? ए, अंशी मिल रची। अरे प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अरे, ई तो राजेश सर के वाइफ हैं। हाँ, हम। हाँ, नहीं, आप तू। ना हो। मीटिंग में एक बार आए रहिन, राजेश सर के वाइफ हैं, जो हमार सर हैं, उनकर वाइफ हैं। लेकिन ये तो कहत हैं, इनकर आदर्श आपकी शादी होता का हियाँ पे? हाँ। इनकरे बिटिया लाए होता टे क्या? उ तो एकदम कौआ हकनी है, उसे शादी ओदी किहा मत तू कबहू। का रे भौजी? हम सोची उनकर बिटिया हौ। हमार दामाद लगबा। हट। यार, तोहरे इतना अच्छा घर दुआर बा, इतना अच्छा सोसाइटी में तू सह रहा था और आए के ही मड़ई में रहत जाबा। देखा, मड़ई में 52 ठे छेद भवा बाटे। का रे भौजी, हम जब पहली दइया देखे त हम कही, "ओ नहीं बिटिया से बियाह होत बाटे, वो बहुत बड़वार हैं।" का बताई देवर, गलती होई गई, ए कुल उनकर आपन समझ ले रही न। ई के हैं? ए जौन तोहरे बिदा रिश्ता देखन रहा, परी, परी के माता जी हैं, देखा था कुल मंगनी मांग मांग पहिने हैं। प्रणाम मत करे, इनकर उ हैसियत नाई बा। प्रणाम। तो हाँ, तो हम कहे रहे, तू देख लियो, तब हमें बोलाऊ, का बेइज्जत करे बिना हमें गड़िया से उतरवाऊ है? ए देवर, गलती है, तू जा गाड़ी में, हम आवत है, जा। गाड़ी में। हमरे देवर के नाराज करवाए दू ना। बाद में दीदी। बाद में ना, तुरंत निकाल के दे। बाद में काओ? अब कौन मुँह देखाबू तू? कनिष्क, तनिष्क, कल। ए बहिनी, कुल आपन लई देला, हम जात ही। बेइज्जती करवाई मारिन, धई डालिन हमार हमरे देवर के। लंबा लंबा डिंगत है इनकी, कल्याण के है, एथा का है, मिथुन के है। ना निकले दीदी, बाद में। नहीं, तो हम असक के निकाल लेब है हम। ना निकले तो इतना काट लू। आई है। मोटकी कैसे पहन ले रहे, निकालत कहीं ना निकलता। जात ना रहे, हरसाई ले रहे, हम कहे नया लागे। दे। नया लागे। झुमकवा का भोंगा लेके बोली निकाले बिदा। देत ही भैया, नहीं के सामने नंगी कह देबू का? कहे का रहे एक मिनट है। अच्छा कुल छोड़ा, ई बतावा शादी करबू ना हमरे परी से? कौनो कीमत पे ना होए। हमार पानी उगुला। का बहिनी देखत हऊ ऐसन? कह दे तू न सबेरे जाब उहीं दे देबै। अब्बे का लाइक करबू? हाँ, बाथरूम में गिराऊ, आइक भर लू। शरम ना आवत, पानी मांगत हन, तोहई निकल तुम तनी पनिया निकाले। बड़ी आइन पानी निकलवावे वाली। एम्मे अमाए, निकाल दी। ज्यादा जिन बोले, समझ कि नहीं? तोहरे निकाले बिदा है क्या, काने में निकाले? दीदी, थोड़ा दुइयो मिनट नहीं रह जाता, एक फोटो ले ले। तब बस बर्दाश्त करत है यार, चोरी तक करवाए दू तू, इतना ना कही जाता, समझू? साड़ी कब निकलबू? आज ही निकाल दे का? चला जा घरे में निकाल के बदल के हमें दे दू, हम जात है। माथ धोई देत है गिलास उलास तोहार, बक छिनारी के। परियवा, ए परियवा, यहाँ आउ रड़वा, यहाँ आउ। किथा बिदे तई गए भाभी खियाँ से चोरावे? तू ही कहे रहो मांग ले। त मांगे कह रहे त तू गऊ चोराई लहू, कुल आदत अपने महतारी एक सिखबू। हम दरे दरे जाए चोराई ले त तहू चोराई ले, यही सिखबे महतारी का आदत रे। अब यहाँ सता ही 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 करे है, शरम नाहीं रच के, इतना बढ़िया रिश्ता आई रहा, चार चक्का लइके आई रहा। एक त हाफ माइंड हऊ, पागल के गल सोचे कैसे बियाह हो जाए, बड़े घरे जा तू, मस्त से राज रज तू, गन्हवाई दिहू। का तोहरी की नाई? तोहरी की नाई का रे? हाँ? जो, भाई ऐसे बात दोहरावत है। अब यही करू, बर्तन माजा, गोबर काछा, अब बाइक भाभी खिए तू, तसरा लेके भैंसी गाड़ी के लगे लगाए रहू, जैसे ही हगे रोप के पाथू। हाँ, नहीं त का करबई अब? सोचे अच्छे घरे बियाह शादी होइ जाए, बड़वार घर रहे, हमहू लालच में खूब पैसा मांग मांग के काम चलउबई, सत्यानाश होइए कुल। चला देवर। कहाँ चला देवर? अघाई जाऊ? तब तो कहत रहू बड़के बड़कवा से जात है बियाह करे। हम तो सोची राजेश के मेहरारू कौनो लड़की हउए, वो कितना बड़वार आदमी हन। उ देवर गलती होइ गई। गलती का होइ गई? तमे कहत रही ना, मोदी से बात होत है, अंबानी से बात होत है, उ दिन ताज होटलवा बड़का ना, नदीवा के बगल में समुद्रवा के, काहे हमारा? हाँ, उहे कुल देख के तू लोभाई जाऊ, हमें तो वहाँ भट्ठा में नाई दे तू। ए देवर, देखा, अब घरे दुआरे जाबा, देखबा, जनबा, परखबा, तबे न पता चले असलियत। तो इतना दिन से त हम यही कहत रहे, भाभी के पहले तू जाए के देख समझ ला, तब हमें लिया चला, लेकिन नाही, जहाँ रच के सुन लेबू लड़की बाटिन, उहीं कहबू तुरंते चार चक्का लेके सजा, तो हम घूमे के मिल जात है। अब रास्ता में चाट चाउमीन खियावत कि तोहे चलब, उहे कुल तोहे मजा आवत है। और जेकरे यहाँ जाबू तू तो बड़वार हऊ, मनई कुल गरीबे रही, तब लिया कुल जुटाई के धई देथन कि ला खा पिया। देवर जाए द, अब गलती होई है, अब अच्छी लड़की है अब। अब घंटा अच्छी लड़की, अब हम अपने मन से बियाह करब। हम हेर देब ना। तू रहे दे रही हम अपने के जैसे हेरब। तो तोहरी के नहीं है मेहरारू लइके हम का करब? कौआ हक नहीं है। तू कथऊ लाए ना है, बैठा गाड़ी में, वहाँ सब बाद में होए। अपने भौजाई कैसे तू कह दिए? तब का? ऐसन ऐसन देवर मिल गया है, एके गलती का होई गया, ओका बे ताना मारत है ना। जा, ऐसा देवर से बोलबे न करब।